बहुत जाड़ भैया होइ रहा है, बहुत जाड़ होइ रहा है। चले थोड़ा देखे कुछ दान पुण्य कइ ले चल गए हैं। अरे बटेसुर काका, कहाँ जा रहे हो तो? जाए कहूँ नहीं रहे, भागत जा रहे हो कहूँ? का बताए तुमका भैया, हम सोचेन जाड़ होइ रहा है बहुत, तो गरीबन में यहाँ कोई हमहू दान पुण्य कइ ले। बड़े बड़उआ कम्मर बाँटत हैं, तो हमहू सोचा कम्मर बाँटे, लेकिन फिर सोचेन हमका कम्मर लेके तो औकात है ही नहीं। तो एक कम्मर हमें ते धरा रहा है, पिछले साल हमका भी बाँटे हैं, में यहाँ मिला रहा है। तो हम सोचेन चलो एका बाँट दे चले, वह जा रहे हैं। अतनी रात कहाँ जा रहे हो? अतनी रात के मारे जा रहे हैं, हमरे ते कम्मर हो एक, और जो हम कहूँ बता देहेन कि हम कम्मर बाँटे जा रहे हैं ना, तो भैया आदमी बहुत आ जिहें, होइ जाई बेइज्जती। कम्मर एक है तो कहीं बाँटे का निकरे एक कम्मर, यह मारे अतनी रात ही जा रहे हैं। एक कम्मर कोई चुप्पे गरीब के दे दे, अब जी के तिर होई नहीं। और बड़ा थोड़ा सा पुण्य ले लिया, बड़े बड़ुआ बड़ा पुण्य ले, हम छोटा पुण्य ले लिया भाई। तो ये हमारे अति रात ही जा रहे हैं। अब देखे कोई गरीब होई कहूँ पर यहाँ रास्ते में पुलिया उसलिया बैठे मिल जाते हैं, नहीं बाढ़े कोई का दे दे, अब चुप्पे चले आई। और चुप्पे तो हमका पुण्य मिल जाए। ये हमारे तो रात में जा रहे हैं, बाकी फिर बाद में मिला बा, नहीं तो फिर हो जी भरहर और हम बाँट ही आ जाएंगे। ठीक ठीक, जाओ बाँट आओ, बाँट आओ, फिर हमका बतावा है बाद में। हाँ, हमहू कुछ दान पुण्य कर लिया, बाद तुम दान पुण्य कर आओ जाके। हाँ ठीक है, जा रहे हैं। ठीक। तो यार बटेसुर काका तो गए हैं बाँटे, या के कम्मर में है, गाँव में बड़ा नाव कमा लिया है, बड़ा उनका हो जी पुण्य और नावो बड़ा मशहूर हो जी। तो हमहू कुछ अपने घर में ढूँढ ले बाँटे वाला, और कुछ ना कुछ तो परा मिल जाबे करे, गाँव में नाव हमरो होइ जी। तो हम का ढूँढे, जब तक बटेसुर काका बाँट के आई हैं, ओका ले हमहू बाँट देब। या के कम्मर में नाव उनका हो जी, तो हम या के चीज में नाव हमहू पैदा करबे। ऐसे जाड़े में का बाँट दे, का बाँट दे, चलो कुछ ढूँढा जाए। बहुत देर होइ गया, रात बहुत होइ गया, कोई दिखाई नहीं पड़ा। वो दे लागत कोनो पुलिया पर बैठा है, वही का देखे चले, हो सके वो बहुत गरीब है, अतनी रात में बैठा है, वो जड़ात जरूर होई, वही का कम्मर दे चल गए हैं। को आए हो, को बैठा हो? अरे काका, हम आहेन मंटू, मंटू टूटी पुलिया। अरे, तुम मंटू हियाँ काहे बैठो? अतनी रात के तुम हियाँ बैठ काहे जड़ा रहे हो अच्छे जाड़े में हियाँ? हम हियाँ बैठा ना, हम रोज हियाँ बैठे थन जाड़े में हियाँ बाब। काका, कोई न कोई अमीर आदमी आवत है, गरीबन के हियाँ कम्मर बाँटत है। हम हफ्ता भर में तीन कम्मर पा चुके ना है, तब है यहाँ हम रोज बैठे थे। तुम का करे आए हो हियाँ? अरे, हम सोचेन एक कम्मर रहा, रात में बाँट आ जाए कि हाँ, तो वह हम रात में बाँटे आए हैं। अच्छा, कम्मर बाँटे आए हो? हम बताए काका, तुम कम्मर न बाँटो। हफ्ता भर हम बैठत बैठत तीन कम्मर चुकन है पाए, और कम्मर से जाड़ वाड़ जात नहीं। तुम कम्मर की जगह क्वार्टर बाँट दो, और कम्मर और क्वार्टर मिली, जाड़ सब चीज चला। तुम क्वार्टर बाँटो। अच्छा, कम्मर न बाँटे, क्वार्टर बाँटे। अच्छा, हम पुण्य करे बदे कम्मर बाँटे आए हैं और तुम क्वार्टर बताओ थे बाँटे। तीन तीन कम्मर लेहे बैठो, अब तुमका क्वार्टर चाहे तब तुम्हार जाड़ छूटी। जाओ, हम यहो कम्मर नहीं बाँटब। तमाम 500 कम्मर हम ऑर्डर देहे बाँटे बदे, एक कम्मर हम रात बटैया रहन और तुम बाँटो क्वार्टर, तुमका सबका कम्मर में जाड़े नहीं जा रहा है, क्वार्टर में जाड़ दे, एको नहीं बाँटब, जा रहे हैं हम वापस, जा रहे हैं। यार नेकी कर कोई जबाने नहीं, नेकी करे चलो आदमी पाप करावत। अरे हम सोच रहे हैं कम्मर बाँट के नेकी कइ दे, अब उनका क्वार्टर चाहे सबका। हम कोई कम्मर उम्मर बटवाई न करब, हम कम्मर बाँटे चक्कर में नेकी करैया रहे ना, वो पाप हमसे करावत हैं। का होइगा काका, बाँटे हो कम्मर? का हम भैया तुमसे बताए, हम बाँटे के रहें कम्मर, और हुआँ गरीब बने बैठे मंटू टूटी पुलिया जौन, वो गरीब बने बैठ, तीन कम्मर ले चुकी हैं, उनका क्वार्टर चाहे, क्वार्टर चाहे सबका, हमरे कम्मर की उनका जरूरत नहीं है। तो हम भैया कम्मर उम्मर बाँटे नहीं जाब, और ना हम क्वार्टर लेके जाब, हम क्वार्टर बाँटी का पाप करब। अब हमसे भैया पुण्य होइ गए खतम, जेका पुण्य लेखो ले, हम जा रहे हैं, कम्मर हमरा रहबे करे, पैसे और बाँटे मिलबे कि ना है, हम यहाँ ओढ़ी पहुँच जाए, बस होइ गए पुण्य हमार, बस होइ गए। जेका अपन क्वार्टर बाँटे, कोई बाँटे जाए। ठीक, जाओ, जाओ काका, ठीक। हमका लागत है कोई के यहाँ अब कम्मर न जाए, कम्मर ते न पुण्य मिली, न मिली भैया मशहूर होए के। हमका लागत है हम क्वार्टर दे बाँटी और पूरे गाँव में होइ जाए मशहूर, और जाड़ जाड़ छूट जाई और नाव क्या नाव होइ जाई। बाकी पहचान तो सबको ये हुई हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।